भैया, हमसे इतनी गुणी, इतनी संस्कारी, बढ़िया पतोह पाए अबकी। ढेर दानो दहेज पाइ गए, कुछ सरव सामान पाइ गए। इतनी सुंदर बाटे, इतनी सुंदर बने, दिन भर सब घर खाँचे रहत है, तनकी पतोहिया देखाइ दा, तनकी पतोहिया देखाइ दा। हम तो उबियाइ गए, मान तो सब नजराई धरे, उ बदे दौड़हू खोई हमें। मन करत है कि सब आवे देखे, देखइबे न करी। जब देखा घर खन्ने रही है सब जने, जैसे मेहरारू ना के देखे बा। हाँ, बहुत गुस्सा लागत है। का करी, जब सब आई देखाई परी। दिन भर सब खचहरा नाधे रहत, लागत जितना आईना बैना पाए है ना, कुल हमार दाने में चला जाई। हम का करी, हम तो एकदम उबियाई गए। इतना बड़ा दिन होता ना तो दुपहरिया में तरकीब सुते पाई, दुपहरिया होती जहरिया ना के देखत। अब तो जे आई देखे, कह दे, "भैया सुतत है, उनका तबीयत ना ठीक बाटे।" बहाना कह दे, का करबे? एकदम उबियाई जाई हम देखावत देखावत सबके। पतो बहुत हुआ। हे, केहू ना लौकत बा का? हे खरबोटन बाव। अरे माई रे, खरबोटन बाव। कब घुसुरी है, पतो ही पाए हम लौकते ही। का हो? का चिल्लात हऊ? अब जानत ना हो, चिल्लात हो। चलो, हरियन, तनकी। का भय? बैठा वहीं। का भय? अरे माई हो, लगे हमरे घाव। का चिल्लात हो आज दुपहरिया में भर? तो है ना मालूम काहे चिल्लात है? का भय? ऊ का भय, जैसे पहेली बुझावत हऊ का भय? का पहेली रानी पूछत त है, का पहेली बुझावत है? पतोहिया ना देखइबू का? पतोहिया कहाँ ना देखाई बाबू, खुदा देख लू, सुतत है ना बहिन। सुतत है, आए तो अब 3 बज गया, अब उठे टाइम हो गया, सुतत है। उठे टाइम हो गया भाई, जाना तो दिन भर हरदम क्यों न क्यों, क्यों न क्यों आवा करत है क्या? और ना सुती ना पौती ना कौदा। हम अपने खिड़की का ही देखत रहे, जब सब चला जाए, शांत रही सब। अब 1 घंटा देखत ही केहू आए ना बा, दोपहरिया भर सब सोवत रहा है। अब संझा में सब अइबे करे ना। अरे था, अब उठिए तबे ना, अब बोलाए देई। अब नींद में बाटी ना, उनका मूड़ उड़ पिराए लगे तो वो एक ठो परेशानी भैया, बाद में बड़ी आए हो। अरे रानी का बड़ी आए हो, बाद में ना देख लेबू। बाद में आई। बाद में आओ, खुदा देख लो। बाकी जैसे कि अब पता नहीं देखे बाटे। देखाई दे, देखाई दे, जैसे जीव भी। हे, का बरबरात हऊ? का बरबरात है? कुछ ना बरबरात है। का बरबराबे? तो हम जात है। अबे आधा घंटा बाद आई, पतो तैयार करे रहू। खूब बढ़िया नेग अरे, देवे। आधा घंटा बाद का, 1 घंटा, 2 घंटा खूब बढ़िया नेग देवे, फिल्म ना देखे आए। अच्छा, नेग देबू? हाँ, काहे? वैसे के दुल्हन देखत के बहन बिटिया, अरे वो बेचारी आए बाटे, वो कुछ हक पद होत है, फर्ज अच्छा, है। ठीक बा, तब जाई तनकी जगाई, रुका, देखी उठत है। नहीं, तब हम आधा घंटा बाद है, हम दरवाजा खुला छोड़ कर आए, तू 4 घंटा बतिया हम लगा दू, हम जात है। आई बाबा, चलो। चलो, ठीक बा, आओ। हाँ, जात है। आओ अब। आई दुल्हन देखे, देखाए ना चली गई, पता न उठी होई, उठी होवे करी है सबके। ए दुल्हन, यहाँ आवा। तनकी हमार चाय लिए आओ तू। ये चाहिए, लावत रहे। लेके आवा। काहे दरवाजवा हने है बूढ़ा? ले। दरवाजवा काहे हने है? हमरे चोन्ही लागत है। अच्छा। हाँ। कहे चाहिए तनकी पी ले। अब हम ना रहबे, जानू, हम जाते तनकी अब खेते होते जाबे। हाँ। हाँ, हमरे देखा, हमरे टोला मोहल्ला के मनई ने। मम्मी, तू चाय पिया ना, तोहर गोड़ वोड़ दबाई दे, थकी होबू। हाँ, दुल्हन चाय तो बहुत बढ़िया बनाए हो। हाँ मम्मी, हमरे पास कुल गुण बा। मारे, पीटे के, अगर तू हमसे टेढ़ रहो, तो हम झटक देब हम। कुल के गुण सिखाई, चाय, खाना, पानी, मारे, पीटे, झगड़ा। अरे बहिनी, चुप रह तू। मीजा जिन हमें, रुका। तू तो बहिनी कुल गुण सीखे और खाना पीनवा गुना ठीक है बहिनी, मारबो पीटबो करत हो। और का, टेढ़ मनई के हम ऐसे कह देत है। कुल सिखाए। मम्मी, माई हमार कहे, कुल जरूरी बिटिया हो, केहू के वहाँ गुलाम बन के जिन रहू तू। तोहत बहिनी हम कुछ सिखावे जाते, हमार हिम्मत ही लेत बाप सिखावे। का सिखैबू हमें? अच्छा बता, तू बड़ी हो, तू कुछ हम ही सिखाए कहत बाकी रहे, हो, हाँ। देखा, हमरे टोला मोहल्ला में मनई बहुत पिथुआ है। उन्हें लोगन भाई तो फुसलावे यही है, तोसे कुछ कहे यही है। ते चोरी चुप्पे हम ना रहे, कुछ सरे सामान मांगे आई जाए, नहीं तो देखा ही बहाने आई जाए। हम ना रहे तो केहू से बोलू जिन, केहू कौनो चीज मांगी तो केहू दिहू जिन। अरे मम्मी, तू हमें मत बतावा, हम कहा थी हम कुल से पढ़ के आए हैं। मम्मी हो, पहले बात सुना। पाई हम जाए, अगर हमें इजाजत दे तू, हम जाए दूसरे घर में डाका मार के ले के जानून पावत। और तू हमें का दे, हैं? अगर इजाजत में दिखाई बा, तब हम डाका मार बहिनी, तू तो ठीक हवा, आपन चीजिया ना देखेबू बहिनी, तू दूसरे के डाकवा मरबू। तोहार इजाजत होई तब। अरे बहिनी, हम ओकर इजाजत ना देबै। हाँ, तो जिन त हमहू ना जाबे है और का। ऐसे बात के मारे खातिर हमरे पास कुल गुण बा। हमें सीधे जिन समझू। तो कुछ अलग ही बा। हमें सीधे जिन समझू मम्मी। हाँ। हम सीधी थई, खाली देखन सीधी, लेकिन जब अपन ना छो देखावे लागन ना तो देखते ही रहबू। बहिनी हो, आज के चाहिए दे तू, बिहान के तू चाहिए देबू तब तो हमें। काहे मम्मी, जब तू निक करबू तो निक पाइबू। अरे बहिनी, कुल तो निक करत है, तौने तो तू मारे ओरे कुल धमकी देलू हो। हाँ? हम मार दे है का, उ तो बतावत है, तू कहा तू कि अगर केहू आवे तो मत केहू फंसू सुई उ, तबे हम कहा थे वही बतिया पे। अच्छा, हम जात बाटी, तनी हमरा बर्तन सर्तन माज ले जाई। अब रुक जा, ले हे जाई लागे, चाहिए जा। हाँ, जल्दी लावा। तू काहे हमें ये कुल बतावत हऊ? हला तोरे घर में ज्यादा केहू आवत है का? अरे बहिनी, आवे जाए तो बहिनी, तो तू सीखा ही हो, कौनो जरूरी ना आवे जा। और का, हम जात बाटी। जा। तो दरवाजा ऐसे लगवाए दे कि मना का उठा फेंक दे। हे पड़ोसी, के सुनचत हऊ दरवाजवा? ए बहिनी, का मूड़ पिरात बा का? पतो नहीं, नहीं, नजर पाए हो, काहे का बोआ ले तू? तोहरे यहाँ बड़ा अच्छा लागत है बैठे में, बड़ा सुकून मिलत है, ठंडा ठंडा। ई ना, जी ना, ये नीचे बड़ा तीन तल्ला के बनी तीन तल्ला, तबे तो बड़ा सुकून अब देख रहा कितना ऊंचाई बा ओकर। हाँ, हो। तो ऊपर घामे कथुआ ना होती है, हमरे एकदम ठंडा रहती है, बिंदास तू जैसे कूलर एसी लगा होए। कौनो कूलर से कमौ नाई बा। अच्छा भाई, अब दुल्हनिया देखाइबू। अच्छा, ई बतावा, पतोहिया बड़ बड़वा घरे करे हो बियाहवा? अब बहिनी, बड़वार घरे तो करे हई। सामान तो खूबे पाए हो। सामान खूब पाए है बहिनी, चाय मंगाए, चाय तो लेके आए, चाय वो बढ़िया बनाए। हाँ। और वह हम कहे बहिनी, चाहिए तो दुल्हन बड़ा निक बनाए हो। कहा तो मम्मी हो, टेंशन मत ला, हम कुल चीज सीख के आए हैं। तब तो बहिनी बड़ा बढ़िया बाटे। अरे बहिनी, कुल सीख के आए बाटे बहिनी, मरहू वाला सीख के आए बा। तो तोहे वही भीतरे धर दबोच के पीटी तो सुधा अरे चुप रह तू, हम मैं दबोच पाई, हम ओसे को हमसे। चुप रह। लेकिन भाई बच के रहू, तब पतोह बड़ी फरार बा। बात फरार, लेकिन हमसे फरार ही नहीं लागी। तो एकर माने नौटंकी फनबू का? नहीं, चुप रहा, कौन नौटंकी? अरे तू अच्छा करबो, ओसे कैसे? हम कहे केहू के सर सामान मत का, हम तो पाई जाई दूसरों के डाका मार के ले जाई। चुप रह, केहू से जिन कहू, नहीं बड़ी बुराई होई। जानो? तो। तू हम, तू ऐसे हमसे सबसे कह देबू? अरे रानी चुप रहा, अब का बताई, ओकर तो बतिया सुन के हमरे चक्कर आई गए। चक्कर आइए तो मिर्गियो आई जाई तोहरे, गिरी जाबू। चुप रह तू अब। अच्छा, केहू से कहो जिन। ना, अरे, ये केहू से सुनबू ना, आजकल के पतोह फरहन ना रही है ना, सब परबई ना करी। फरहन पतोह चाहे बोले, ढोले, डपट के रहा, जाने पटीदारन से। हाँ, ई हौ कि, ई हौ कि जैसे हम अकेल हई ना, हाँ, तब दबा के चाहे। उ ई जान ल ना कि अब उ हमार दाहिन बा होई बा। जौन आए के सब धमकिया देत रहा तोहरे लगाए, "अरे अकेले हो, इतनी बड़ी उम्र, देब, झटक देब, पटक देब।" अब के ओसे तो बिंदास होई गए, फ्री। ता? आ जे आई त हमने दुई मिला है अब झटके वाला हाँ, ना। ता मार करा। आ तनी मनी हम झटकब तो पूर कई दे। कछाड़ मार लू, उठाए उठाए पटकू दो दे, दो सास पतोह। चुप रहा, कहियो मौका आए तू खुदे पटकाई जाबू। ऐसा ना, अरे हमरे तोहरे कहाँ कहियो जो कुछ बिगाड़ भा बाटे? बतिया कहा थे, जैसे अब समझ जाओ। हमरे तोहरे कबो बिगाड़ भा बाटे? ना, कबो बिगाड़ त ना भा बहिनी। तोहार नैहर, हमार ननियाउर, का फुफुआउर, कुल गोल गोल एक्के में तो बाटे, एक्के में के थई हम लोगन, कबो झगड़ा झंटा भा बाटे हम लोगन में? नहीं, झगड़ा झंझट त ना, बोलाए दे, अच्छा ना बोलाए देत हई। बोलावा। ए दुलाई। का मम्मी? हे, यहाँ आवा तनी, एक जने यहाँ हैं, तो है देखा हो। बोलिए, बड़ा फरार लागत हो। का मम्मी? हे, देखा यहाँ है। के है ये? पड़ोसी नहीं बहिनी, और के है? अच्छा। सास लागत तोहार। नमस्ते। खुश रहा। अरे गोड़ ओड़ ना इधर, भुतार माई ना सिखाए हैं। नमस्ते करे ने, केहू हम पैर झुके ना जाई, हमें मैं झुके ना आया, तो मैं कहूँ यहाँ टेढ़ हो जाई। वो तो कहा, इतना आदर करे, नमस्ते कइले है, ना केहू हम पूछे तक, समझ में आए? अब वो ऐसे कहा थी, तू अपन घर में करू अरू जौन करे धरे के बाटे। हाँ। केहू आई जाई त अपन ई मत कहू, लुकुन लुकुन निकरा करी। नाहीं और का, अपने घरे दुआरे। हाँ। जल्दी देख ले तू, हम जाई, त हमें काम करे के बा। ई मुड़िया डाल देखा। गजब पतोह हो बहिनी। कैसे मुड़िया डाल ना, हम ना खोलब। आवा, यहाँ सरक के आवा। हाला देख ला। बढ़िया नगद बा। नगद बा तबै ने, देखा। जात बाटी, देख बहू ने। हटा। अरे बैठा बहिनी, कुछ बोली बतियाई, कैसे भागत हऊ खरई मती। हाँ, बोला मम्मी। बोला, हाँ, ऐसे बोले के चाही, गुण सहूर सीखे के चाही। बोल बुढ़िया। का कहिले? सामान, दान, दहेज त एतना मिला, एतना मिला। हाँ, तो तनी पतोहियो त मिली बा तोहैं। ऐसन पतोह जिंदगी में ना पाइबे बूढ़ा हो। अच्छा, ठीक बाटे, तोहरे लोग तभी बैठा तन की हम आवत हई, हैं? अरे, लड्डू उड्डू ना खिएबू? हाँ, जाई, अब तनी लेत आई। हाँ, जा मठवा ले आया तनी। चली देखी मठवा। खाजा बतासा जरूर ले। ए, रानी, आज कई दिन भय, कुल बाटत, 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 बाटत खतमे होई गई होई। चली देखी बाहर। लड़का। चली देखी। अब दुल्हन तनी सरक लिया, ओए हरदा। बोला। और बतावा, तोहरे घरे तोहार मम्मी उम्मी ठीक हैं? हाँ। और बूढ़ा तोहरे काजिस रहा थी? और का? बड़ी जात धाइन, तहीं बच के रहो। देवरान जेठान में कबहू नाहीं पटत रहा। तू चाहत का हो? काऊ चाहत है, वो तो सजग करत है। अच्छा। सास पतोह में कबहू पटत ना रहा। अच्छा। तई तू जम जमाई के रहो। हाँ, हम जानित कैसे जम जमाई के रह जाते हैं। और दुल्हन सिलाई उलाई सीखे हो? और का? तई हमारे करके ब्लाउज सी देबो? पैसा ले। अब तक का फ्री में सियाइब का? हाँ, पैसा दो तब सियब। अच्छा, और बेना मौनी आवत है? कुल आवत हमरे। कुछ लेके आए हो? बहुत चीज लेके आए, का तू लेबू? अरे, का ठे हमहू कुछ दे दे तू। भिखारी हो का बहिनी? आए हो हमें बिगाड़े हो मांगे? तोहे ना बाटे बा हो, तोहे हमारी दो चार दे दा। का हमें देबू? अब बेना मौनी। नहीं ना, वेली पतोह है, मुँह देखाई कुछ दू हमें। तोरे बूढ़ा के 1000 रुपया दे हैं। जब पूछा, हाँ। एकरे मतलब हमार कुल पैसा धरे जात है? हाँ, हम कुल पैसा ले ले। काते काटे बेना ना बढ़िया बढ़िया चलत, सियत कपड़ा सियत होबे, काटे बेना दे तू। पैसा देबू तब ने? आ तो बूढ़ा ते 1000 दे। उ हमें मुँह देखाई दू है। बेनवा नस दा। अब बेनवा कौन है के पैसा देत है? काहे बहिनी, कुल काम फ्री में होते का? तू तो बोल जैसे 80 बरस बुढ़िया माई। बुढ़िया माई समझ ला। कुल बा हमरे पास। तब तो बुढ़िया तू सकून के रोटी न तोड़े देबू। काहे हमार बुढ़िया में सकून रोटी तोड़वावत बा त हम ओनहो का हमरे बोलाहू ढंग ना बाटे अच्छे से। ओ, तो आ लक्षण हमें अच्छा ना लागत बा बहिनी तब तो। तू हमें बिगाड़े हो, उधर से चली जा। जा। और तो वो दुआरी बाटे, और तार घर में देखो ना, ये उल्टे सीधे जहाँ दाएँ बाएँ अब हर साइन जा ऐसन पतोहिया बहुरिया रे, हट। जात है अब। तू ही तो हुआ है। आज तक हम कबो ऐसन पतोह केहू देखाई ना रहे, देखो, लोला फट। कितनी सुंदर पतोह। लोला फट हऊ, जा। मम्मी, मिठाइया ना खाई। का मिठाइया? पनिया थुआ खत्म हो गई हूँ। बनवा मा के रही मम्मी? कहाँ गई का? चली गई का? हाँ, गई। ते भैया कैसे हमें आवे में देर होई, तबे चली गई। वो आए ना, हमें बिगाड़ा है, काफी बेना मौनी बनाए हो, दे दे तू हमें। पर्दा तोड़न, हाँ, पर्दा तोड़न बना दे, ब्लाउज सी दे, हे ही कह दे, हो कह दे। तोहार ससुरी, तोहरे सास पतोह में पटत ना रहा, तनी सजग से रहियो, कुल कह रही। हमहू कह दे, हमहू कह दे। अरे मोरी माई, एकर मतलब तौने कहा हमार तोहार का अटका बा जवन झगड़ा होई। और देखा गजब आई चढ़ावे आ रही ना, हमार घर बिगाड़े आ रही ना। हाँ। हम कहे कि हमके पैसा कखनी 1000 तो हम मुँह दिखाई दे, 1000 दीन मुँह दिखाई। दीन है शायद का। दीन है? हाँ, 1000 दीन है। कखनी वही अच्छा, हाँ, मुँह दिखाई पर्दा दीन है। खुदी दे दे हमें। कखनी लइके हाथ हमें बनाए बनाए दे दे तूने। 1000 दे ना बताई देबे, हाँ? हाँ, हमार दे दू। अरे हाँ, दे देबे तोहार कहा है। हम जाई? हाँ, हाँ, चला, का हमें मत सोचो हम बिगड़ जाबे। नाहीं बहिनी, तू जिन बिगड़ जा। हम चाहे तो अच्छे अच्छे बिगाड़ दे, बहिन तो समझ ला नादान ही लौकत नहीं। अरे बहिनी, हमार सब के, अरे रुकबू। तो का फंसाई बैठी है, उ फंसाई बैठी रानी मारी, तू तो हमार सड़िया कुल फाड़ नहीं बू। यस तू बाटू, जैसे तू बाटू, काव कही तो मैं। बताओ, हमार नवे साड़ी फाड़ नहीं बू। कौनी और नया लागत बा? अरे हटबू, सबकी बगलिया है। नया हमरे कहिया देखा, चमक धमक। ए भगवान, ई त जवन लुक्की लगावे ला ई दरवाजा बा, हमार सही में साड़ी फाट गई। लगवाए के बा। त का बार बार कहाँ ने देत बाटू? नहीं, नहीं, बच्चा, बस खोल। ऐसे जब ना लगाओ। बहिनी। नहीं, जंगरा लगावत खाए वाली ना, इतना खियाई थ तोहका काजू, बादाम, मेवा मिश्री, एक ठो दरवाजा ना ढकेल पाती। हम्मे देखा, बिल्डर, बॉडी बिल्डर है हम। अच्छा बहिनी, तू जा घरे, तू बॉडी बिल्डर हो। भैंसा के दिन भसक जाबू, आवा। लागत है कुछ ज्यादा ना बोलत हो। ना। कदवी। अरे माई, अरे मोरी माई, ई त जैसे मालूम देत बा कि एकदम बोले के ट्रेनिंग लिहे हैं भैया रे भैया। देखा तनी, बिल्डर हैं, पता न काव काव कहि के, हमरे त कुछ अइबो ना करत बा। ओनहु आ रहे हमार घर बिगाड़े, गोड़े आए रही, गइन गोड़ ओढ़ के। अब गुस्सा लगी, ओनहु से बोलत हम। हाँ, जाए दा।